गया घूम के, कहाँ टिकोरा ओकोरा लेके आया? अरे बाबू, तुम पेड़वा तोड़े ही। तोड़ के? अरे यार, ना तोड़ा करा नाती, जानता है भैया, जो तो केहू मारे ना, तो गलवा लाल हो जाए तोका। अरे सब तोड़त रहे। चल के तोड़े तो भूल से, अद्धा से। अद्धा से तोड़ी। केहू को मूड़ खूड़ फूट जाए ना, तो ओरहा ना है। सब तोड़त रहे। सब तोड़ बचा रहे हैं, खोपड़िया ये रंग उठे ना, ले चले पड़े तो सोने लाल पटेल हॉस्पिटल में भी। जाने? वाह देख, वाह। चला आवा, कहाँ देखा था, आवा। खूब मत की देखा था, पता नहीं कहाँ गायब रहते सब। टकोरा दे पहले। नहीं मामा, हम ना देबै। दे। अब ना जाता। और कबे? खाई ले जा। जौन खटिया पे मुते, पहले खटिया जा साफ कर के आओ। हम ना मुते यार। एक काम कर, जा ओका साफ कर। जइया टकोरा खाए सो जौन मुते रही है ना, साफ करियो, उधर चला। रुका, वो हट जाए, बैठ जाए, ठीक है। और एकर ससुर का जब अढ़ाइया में पेल ले गया ससुर, आज पसर जात गया हाथी है। पेटे में लग गया, कबे? पहले दवाई एकर 100 रुपया ना। इतना अढ़ाइया पेल ले गया, चला कि तो जगह नहीं है। का बताई, जितना खाए है, जितना खाए है, उतना जान ला बेकार है खाया, कौन मतलब है? ना गवा। ओहे, ससुर बेकार है कि और गंगा जमुना, तोका त्रिवेणी संगम ना जाए पड़े अब। गंगा जमुना, अब तो यहीं नहा लेबे आप। यहाँ स्नान करब हम ओके पेशाब के। बताओ, पेशाब क्यों ना आता? जो गंगा जमुना का बाटे? पेशाब ही का स्नान करी। पवित्र है, बहुत किस्मत वाले की मिला था। नहीं, हम ना करब ओका। और सुना, नेवता में गा रहे ना आज। तो का हुआ? बता दे, थोड़ा कम खावा करे। एका कहे से कम खावा करे, देखा था, खा के ऐसे कोलू में बोतल चलावत है। कौनो काहे क्यों जरे? तू खा, तू अपन बॉडी बना। सुना, हम नाश्ते तक रह जाई काम का है, औरो कुछ है। हम नाश्ते तक रह जाई, ए यहाँ और एक जने यहाँ घेराऊ। दोनों जने जान लगी खानों तक पहुँच जाते हैं, लपेट के बैठा रहते हैं जब पहुँच जाते हैं खाना पे। घेराऊ को तो देखी हम, चाट फुल्की जहाँ देखा टूट पड़त एकदम गिर दे, जाके लौटे। पता नहीं। यही ताना लागत नहीं पर। कौन स्पीड से खाते हैं, समझ में ना आवत। मगर एकर सब ज्यादा हम कहीं ज्यादा एक्सपीरियंस से खाई थी, ठीक है। ये फुल्की और तंदूरी खात होए, तो एक फूला चलावत है। दाल भात खाई थी। दाल भात खात होते ना, तो शरीर ये कुछ कम होई। दाल भात हमका मिले के चाहे, चाहे कुछ मिले चाहे ना। अच्छा, सब कुछ जाए भाड़ में, एक काम में बतावा। का रहा कि गुड़िया खिलौने तो खाए, लिखाया उखाया था जो जग नहीं। सुना, सुना, ओमा जेकर कार्ड में नाम लिखा रहत है, ऊ नेवता लिखावत है, जे खाए जा, तू ना लिखावत। ई कहाँ के लेखा है? खाए तू जा, आ कार्ड में नाम जेकर है, ऊ लिखावा है। कार्ड तोका दे रहे हैं, हमका का थोड़ी दे रहे हैं। हमका थोड़ी न दे रहे हैं। हमका खाए खातिर हम तो चला गए कि बेइज्जती ना हुआ, कौन के घर से हुआ है, ना रहा। हाँ, नहीं, नहीं, हमरे तोरे शादी हम किए है। और नहीं का, ना बदनामी होत तो है, ना का होत तो। हम मालिक पुरखा ही मानता ही, हमरे नाम से कार्ड जब दिन हम ना रहबे, उस दिन तोरे सबके नाम से कार्ड आए। आज के बाद जे आए ना, कह दे कार्ड इनके सबके नाम से है। नहीं, तोरे नाम से आवे सही है, लेकिन हम खाए के नाते चला जाए बस। अब पेट धोवा यहाँ बस जान लिया। पेट ना धोवे क्या? एक मान ले, जैसे तू घरे ड्राइवर, मान ले तू कार मालिक है, अब ड्राइवरी हम दुइ जनों कर दई, हमका दुनो जन जहाँ भेज देबा, वहाँ चला जाब। का ओमा तेल हमका थोड़ी डालब, और तेल का? तू डलब्या। जे भेजे तेलवा तो वही डाले। के लिए उसे ड्राइवरी का जौन पैसो पाओ तो ओका के लिए? हम एक उदाहरण नेवता देन भी। उदाहरण नहीं तो ड्राइवरी करता ना, एक काम करा करा, जैसे खा तो वैसे दजा बटवा लिखा देवा करा। ठीक है? पैसा ना आएगा? नहीं। तो नेवता खाए जिन जावा करा फिर। अब की तो तोहरे नाम से कह दे काट, इनके सबके नाम से काटा। कौनो हुआ रसीद कटा दिया है का, जेकरे नाम से कट गए? अब ठीक है, जब आए ना, कार्ड हमका थमा लगे, तो कह दे कि नमो काट के उनका लिख दिया। कि 250 रसीद कट गया, 250 हमका जमा करे एक बार। अरे तो खाब्या यार, रीत रिवाज दुनिया के परंपरा है, जेकर बिटिया बहनी के बियाह कवन रहे, कुछ तो दे चाही। अगर हमारे नाम आए, तो हमका न्योता दे। जाना बाबू, हाँ। सिलेंडर खतम होइ गए बा, हम चूल्हा पे खाना न बनाओ। ओका जानत है। सिलेंडर जा भरा। जानत है दुल्हन, इनका सबको जो है अपना पेट धोए हैं, कतो हम देखा। घेर्राऊ किया, कतो झिंगुरी किया, कतो फलाने किया, कतो मगरू किया, कुल जाए के अपन खात है, खात। तो ओकर बिल्कुल ध्यान ही ना देता। हफ्ता में एक दिन घरे खाना खाता है, तब जाई हम सिलेंडर भरावे। अरे तो तू हफ्ता में एक दिन घरे खाता, बाकी अंते ई दुल्हन बनाई कहाँ खावे? और हमरे खट्टी डकार होता, हम तो खाबे नहीं के। तोरे तो अपन आदमी पकड़े रहे, जब आना मिला, अदा धुन खाए हा, खाए हा, चार पकौड़ी, फुल्की हुरे हा, तो कहाँ से तोरे भूख? बाबा सिस्टम खाए करे हम सब। बाबा सिस्टम तो खाता है यहाँ। और सुना, जो रसगुल्ला लाए यही, ओका जाए ऊपर टांग देना, बिलार उलार खाए ले। ओका पानी पिए जे। सिलेंडर भरा जाए कि नहीं? सिलेंडर उलेंडर हम ना भराउब, ठीक है? जा तू दूसरे खाना ना भरावा। बने फिर। कौनो दिक्कत ना है, हम खाना खाबे ना करी। तो कै दिन ना खाबे? कितना दिन न्योता मिले तोका? देखा, न्योता खाई थी ना, हम एक दिन का एक्स्ट्रा खाई थी। अब आज खाए का यही संझा खाब वो अपना, कल फिर जाब न्योता खाए। तबे, मतलब एडवांस कोटा चलता है इनका। हाँ, तबे तो इनके कौनो गर्जे नहीं है। कौनो गर्जे नहीं है। एक जगह अघाई पकड़े है अकेले के, अकेले कहा था हम एडवांस खाई थी। ए, ऊँट होई के यहाँ रेगिस्तान का है। जब जब लगन ना रही, तब तक खूब काम करावत गए हम सबके उसे। खाना दे कारण खेत गोड़ावे, सब कुछ करावे। ऐसा मत, अब हमारा टाइम चलत गया है, ना खाब, ना काम करब, न्योता खाब बस। जानू दुल्हन, हाँ। रेगिस्तान के ऊँट होइ जाए, जैसे ऊँट आपन पानी पी लेती, तो एक खुराक ही गलफरों में भरे रहती बगलिया। सही कहा। जहाँ पानी ना पहुँचल, वहाँ वो पी लेती, प्यास लागत तो। सही कहा। बिल्कुल, हम उतना एक्स्ट्रा कोटा लग चली थी अपन। तो जाके सिलेंडर भरबे ना, घरे से मतलब ना है, तो का चाय पानी खाना पीना कुछ ना मिले। भरवाए दे ना, भरवाए दे, पैसवा ले ले, चला भरवाए देवा जात। उहो हम ही देई। नाहीं, ओका हम देई। खाना तू खाबे, खाना एन बनाइहे गैसी पे, ओका हम खाबे। तू ना खाता कभी घरे खाना? तो जब खाई थी तब खाई थी, इन्हन बीचत न्योता खाते ही। अगले महीनों में भरवाए ना रहे। अगले महीनों में खाए ना रहे एको दिन। तो ले, खाए ना रहे, पता नहीं। तो अब की बार हम ना खाब, ना भराउब, बात खत्म। एक महीना ना भराउब। एक महीना कैसे चूल्हा पे काम चलावे? चूल्हा पे हम खाना ना बनाओ, मुँह धुआं लागत है। हाँ, नहीं, बिल्कुल जी बनाओ। जेका खाए के होई उ बनाए। नहीं ना बाहर से बनाओ। जाते हो तो का कुछ लेके आवत नहीं है। कुछ ना लौते। अब न्योता जाइए तो हम जाबे इनके पीछे पीछे। हुआँ कहाँ तू जाबू, हुआँ कहाँ तू जाबू? जहाँ तू जाबे, तू खाबे तो हम का भूखे रहब घरे, हम नहीं दुल्हन, जावा जी का बेइज्जती होए। ना सिलेंडर ना भरे, साथ साथ हम जाब, देखा तोरे पीछे पीछे लागी थी ना। बेइज्जती होए, ऊपर जब देखिए गाँव वाले कहिया वा देखा मेहरारू आ जाए। भले बेइज्जती। जब ये भर ले पैसे, जब ये भर के लेता होगा। ई सब काम ना है हमरे अंदर, ठीक है? हाँ, वो करे गठिया उ ले। अरे, जब पेट्रोल जैसे एडवांस रखा था, जब हम धइले होगा। एका हमरे गुरु ना सिखाएन। आपन पेट भरे सीखे आए हैं बस इनका। नाही तो का तोरे खातिर हम चली हुआँ चोरी करी, डकैती करी? अपने खातिर कह सकता है, एक खुराक एडवांस कह सकता है। वो सब काम खत्म करा, ई बतावा। हाँ? कपड़ा उपड़ा साफ है कि ना? धोए या हमारे का कपड़वा? नाही, ना धोई, ना धो। अरे, एक जोड़ा हम दे देते अगर साफ होत तो। रखे आई पेटी में, जौन आपके सियाए रहे नहीं का, हाँ। ओका दुन्नो रखा है। न्योता का हमके लिया जाबे, तब कपड़ा देब, नहीं ना देब, चलते ही ताला मार। हाँ, दुल्हन बंद कर दिया। देबे ना। हाँ, तो बंद कर दिया। निकाला कपड़ा, वो चली जाए आराम से, समझा? ठीक है। चलो, हमारा तो जूतवा धो। एक गोड़े के जूतो धरी चोराई के। सही कहा था, जूता हाँ। मोजा सब धइले बाबा, तोका कपड़ा नहीं, एक धरू। हम चलते पहले ताला मार। हाँ, बंद कर दिया। अगर ताला मारा रहे तो जाने रहो, हमसे बुरा केहू होबो न करे, फिर जौन जौन स्वाद मिले ना कि याद ही करबू तू। का ससुर है, अपने मन को हो गया है। नहीं, चाहे हम हो, चाहे न्योता मिला है, ना ओकर कपड़ा रख ले, अब हम ओकर जूता रख ले। ठीक है, अब न्योता आए, हम कह दे, "भैया हो, हमरे पौरुख ना आए, हम कमाते रहे, देब कहाँ से?" हाँ, जब हमरे नाम न्योता आए, तो हम सबको दे देब। अब वही तू देता, तू दे। ठीक है। पागल आगा। हाँ। हवा चला, फारसी मोहे ना लागा, हवा चला। और नाइट का अपने बुराई है। इनके मुँहे लागे अपने बुराई है। और का मतलब परेशान है? या देखा। कबे ऊपर का करता? ये बैठा है। जौन पे सब ये कर रहे, ओका साफ करे कि ही चल के बैठी है वो। और कौनो जगह ना पे तोका बैठे खातिर? इस मुँह इतना साफ ना करे पड़ा था। ई का कहता जोर? उतर जा ससुर, ना मैं तुका उल्टे हाथ मारा। उतर। अब हम ना उतरब। पहले हमका वादा करा कि न्योता खाए लाई जाबे, ना तो हम ना उतरब, चाहे हम कूद के ही जान दे देबे। एक काम करा, इनका उतारा, दुई भर्रा मारा। हाँ, हाँ, वो चुतरवा के मारा। बस। आवा, आवा, न्योता खा लिया, चला बाबा। पहले मामी कसम खा के हमका ले चलबे, ना हम ना उतरब। हाँ यार, खा दे तोरे मामी कसम, तोका लिया चला, उतर गया आवा। ठीक है, उतरत ही। रुका रहा, कैच ले ली, बादे उधर। आ गया, आ गया। कबे साले? अरे। पहले रुका रहा। रह जा, अरे। जाफा ना करा, तू कसम खाया, हमका मारेगा। मारा। अरे मामा, बहुत तेज मारे, अरे। की करबे, अब चढ़बे पेड़े पे? नहीं। जमन जोर रापट मारब ना, शाम सौकी गान लौकी होई के। सुन, सुन, चढ़ के सुन। पेड़े पे बैठी बाटू। ए मोर देख, जाके पहले जौन मुते है ओका साफ कर, ओकरे बाद जूता हमार से एक साफ कर दे, तब न्योता खाए चले, भाग घरे। बा। ससुरवा यो परेशान कर दीना एकदम से। न्योता खाए। अरे लिया चला जे कोरा के काट कोरा में फेंक देवा जे, ठीक है, अब सही न्योता देखे। चाचा नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और बेटवा कैसे आया? बढ़िया। ई का कार्ड और कैसे लेके? असल में हमार शादी पड़ी रहा नी। हाँ। तो वह अटेंड कार्ड दे आए। अच्छा। ला। असल में नमो हमका आपका ना पता रहा, ना भी नमो ना लिखे ही। कौनो बात नहीं, ठीक है, समझ लेगा। ठीक है, समझ ला, बाकी सब कुछ चलावत जाए, ठीक है। अब तो जानता है हम आज जाने का तो खाए तो ही नहीं, अब गदले नहीं जाती। लड़कियों के भेज दे, असल में बराते उराते चला गया, ठीक है। हाँ, ठीक है, ठीक है। सही से। मोरवा तक हम घूमे टहरे, वैसे चला हुआ भले। ठीक है, आ जाए, आइटम के दिन आ जाए। ठीक है, ठीक है, तो चला। ठीक है, चलते हैं। चला। घर में सबको बताया जा। हाँ, बता देबे, कार्ड बता देब ना। ठीक है। ठीक। अब दिमाग लगाई, ऐसे बच्चा ने बहुत हमका पढ़ावा थी, एमे कार्ड में नामो ना लिखा है। अब ऐसा करी ना, हम पेन तो लइ जाए, लोटे रखे नहीं, तो इनके सबका नाम डाल के फंसा दी, बहुत खाती। अदा धुंध पहले पड़ा रहती इसमें, इनका सबका कार्ड नाम डाल के इन्हें सब फंसा दी चक्कर में हम। भैया है, अब एक कार्ड ही चाहे देते ही, जब आई है ना, खुदे देखी, अब मेरे नाम से कार्ड आए, ओकर बाद हमका कहीं नहीं होता ना, कहीं जेकर नाम से जान दे, ये धर देते हैं, ये धरिए को उतार दे भाई। वाह रे नेवता वाह, क्या झुरे ललवा, ये नंबर 1 पनीर बनवाया था, साला पेटे छूट गया है। मार हम दौड़ के भाइन देते ही खेतन में है सारे कहाँ। ए हरीलाल। का हो? कैसे तू सब पिछुआया है? कहा तही, कहूँ व्यवस्था है का? अरे चुप रहा, व्यवस्था इतना लैली नहीं, दौड़त दौड़त ये गाँव बाहर हो गया है। तू सब बात खत्म करा, वो रात के बात के खत्म करा। अब कहूँ व्यवस्था बा? अरे यार, जने आठ रहन नेवता दे यार वही। तोरे घर पे? हाँ। तो? मगर तू अपने घरे पता करे, कजन ओरे घरे का होए। जब तोरे घरे आए, हमरे घरे हमरे घरे का होए, पट्टीदार दे तू मार। हाँ, जा देखा। चलबे कि ना? चला। अब नगर दिक्कत हो ना, डब्बो ले चले आऊंगा। डब्बो? हाँ। डब्बा हुआ है ऑलरेडी। पागल है, जौन आरओ वाला बोतलवा ना ना। अच्छा, अच्छा। हमरे जब गावत तुहे लग पे अरे, गजब। ए यार, लेकिन तू तो कॉमेडी वाली बात करता है। पोल ना खोले हुआ। नहीं, नहीं। तोहरो सबे खराब हुआ, तू लग पोलो ले लिया हुआ, का कैमरा लगा देखा था पर उ? एक, जा, जा ना, पैंटो में होइए तोरे। जाता है। एक काम करी जाए? नेवता हमरो तोहरे खिया आया है। हाँ। अब फर्जी ये चलत रहे अपने सबको। चला घरे, नेवता देखी और नेवता खाए चलब। चल। यह देखा, खुदे लगा। धन हो सरकार, धन हो, धन हो। जुगाड़ हो गया। लेकिन ये मनौना के कहे है? तो है। तोहरा वो है। ये तो उल्टा हो गया। हमरे तोहरे नाम नेवता आई के बा। बात तो सही कहा था। हमका लेकिन अच्छा ना लागत है। हमका बिल्कुल ही ना अच्छा लागत बा, एकदम जान लग दिल टूट गया। वही तो गजब का देखा। अब भाई जाबो करो अपने सबको फर्जी जाए, 400-500 रुपये जाए, 500 रुपये जाए इनका है। देखा, बतिया हमार सुना। बाबू को रहन होता है कि इतना 150 चल जात रहा। अब हम तो चलब तो हमारे तहा कुछ क्रेडिट है ना। का भाई यार, 500 हम देव तो बेकार है यार। नेउतवा आइए। आए बा। वही क्या? यार, चला तैयार हो यार, हो बे, जूता उता धोया। अच्छा बा। का अच्छा ना बा? नेउतवा। का भा हुआ, नमक कम रहा का? पगला यहाँ का राजू, कटरे में कौन नमक कम रहे? अरे यार, नेउतवा जहाँ का रहा है। एक काम करा, ई नेउता हम ना जाबे। रिटर्न कर दे। काहे का यार, सब्जी में नमक ना रहा का? अरे यार, जब पहुँचब तब नमक कम। जहाँ गए रहे खाए मेरे सखुआ, हुआँ बात करता ही। हुआँ रहा नहीं, बराबर। तब काहे बहिने फिर लगा दिया बिना हुआँ गए? तू यार भांग खाया का आज? तो बताओ हमका। इनका पेट झरता है, इनके दिमाग फेल हो गया बा। हमका बताओ का यार, तब जाना। हम बताओ ते, तू एक काम करा, एक दर्जन केला ले ले और चना भुजवाई ले, बस। हाँ, लूज मोशन बंद हो जाए। बंद हो जाए। अरे यार, काहे ना जाबा, ओका वजह बताओ, कहीं बरे ना जा। एमा देखा, नाम हमार आई गया और उनके नाम आई गया है। तो ऐसी का दिक्कत है? पैसा देख रे, पैसा। और बाबू रहन, उन 10, 20, 50 दे देत रहन। अब हमारे दोनों जने क्रेडिट गया है, 500 से कम दे तुम नहीं हंसी हैं। और का नाम गंदा होता। ई तो खातिर ना जाब। खाइन जाना था इतना, इतना? ई खातिर ना जाते, सोचत है हुआँ जाब तो 500 से कम दे, बेकार लागे। ई खातिर ना जाबे। एक काम करे, आज तू अकेले जाया। ना जाबे? नहीं। तो जान ले, तोहार कुल नेवता कट जाए। आज हमार सबके नेवता है ना, रउआ लालगंज में एक खियाए, हुआँ चलब और राजा टिकुलिया। सुना, हमहू चलब नेवता खाए, काट आइबे नेवता। वाह, भौजी आ गई हैं। तो भौजी आ गया, का करबे? ला, चल जा। क्या? जा, जा, चली जा लइके। काहे, तू ना जाबे का? नाहीं, हमसे नेवता होता ना। जानती है भौजी? तू इतना मुँहचोरा, जंगल चोर, दहेजा लिखा हुआ नेवता ना जाबे। जहाँ देखा। खाए के रात अढ़ाइये में हुआँ जात है। पढ़ लूँ का? और का? देखा, सब दिन तोहरे दोनों जने के नाम आएगा तबे तो। सब दिन तोहरे सबके नाम से आवत रहा, तो हम दुई जने जात रहे। आज हमरे नाम पे आया है, तो तू सबके जा चली जा। और चली जाओ, जौन जीभ एक बीता काढ़े रहा तू। काहे ता जीभ अंदर चली गई का, तू न जाबे? हम जानते ही काहे न जाबे, दहेजा दे काहे ना, एक मारा न जाबे। अबे बाबू के नाम आए होए तो दोनों जने बिना बताए चला जाते हैं। नाहीं, नाहीं, अब नेवता खात खात मन भर गया। इच्छा भर के। अरे भौजी, अबे पूछ पूछ नेवता खाए हमरे साथे जाते ना भाई, छला तहाँ देखा तहाँ जौन कटवा। देख। अंदर के बात बाहर ना करा, जान ला। ए, हरीलाल ज्यादा बोलता है। हाँ काका। ये सब मातम मनावा का है? मातम? हाँ? नौता पूछत रहे, नौता। नौता। वहाँ जाए हमरे नरवा में। अच्छा, तो विचार का बनता है सबको, तो सबका है? अरे विचार ऐसी पूछे, मुँह एकदम जैसे करिया भा है। करिया। सबके नाम नेवता है बाटे, ई तुम्हारा कहा था हम जाबे न करब दहेज लिखा। तो दहेजा वाला के मतलब दे बिना ये सब ना जाइए? ना जाइए। और खाए बिना चला जाइए? देखा, देखा, सब दिन हम सबके नेवता करे, अब तू सबके करा, तोहरे नाम पे हम करे, ई हमरे नाम पे तू करा। तो गजब करे हैं, ये सब खाएंगे, ये सब दहेजा हम दे, अब इनके नाम, अब हमरे देखा बियाह में रखना है। तू सबे अपन द्या और चाहे जिन द्या, हमरे बस का ना है। अगर दहेजा लिखा हो ना जाइए बाबू, आज के बाद इनका सबका नेवता जान है। हाँ, बिल्कुल जिन जाइए। कौनो दिक्कत नहीं, नहीं। आज नेवता है। आज नेवता है हमारे से। हाँ। तो चला रहुआ लालगंज चली। हम आओ चल अरे रहुआ लालगंज जाता है भाई, है कि 18 तारीख का है? 18 तारीख। नहीं बाबू, खगोलवा माजे खोए ना, ई बार पहिले जाता है। ठीक कहत है बेटवा, एक काम करा करा, तू जाबे? ऐसे नहीं बाबू, इनके से साथे ना जाबू। हाँ, हम सब जहाँ जाए करी तब खाई थी। हुआँ हमार सबके बात व्यवहार है, कुछ बातों व्यवहार होत है। सही कहत है, एकदम। पहुँचत मान तुरंत जुट जाई वहीं। नोट न लागे जहाँ हुआँ जाला, तोहरे सब एक बात बड़ी होई के। हाँ, जहाँ फ्री खाना मिले। हाँ बाबू। चल, एक काम कर, कर लो रे। जानता, तै बहुत दूबर बात रहो जा। एक जहाँ हलवाई उलवाई बैठे रहा ना, जो एक ही और का बोलती हो का? एक ही पाउडर डालती कौनो? अरे काका, ओका सब छोड़ा, हमका तू मेवा खिया देबा, हमरा कुछ न लागे। अरे जौन जलेबी लेबी डाल। असल बात चिनचिनहा। चिनचिनहा ना, इनका जो ना है, लीवर कमजोर है ना, खान ना पहुँचे। खा देने एक दाएं, जात चार दाएं। ठीक है, लेकिन ठीक है, जो तू कहा सब सही है, लेकिन तू सब आज हारी मान के अब नेवता खाए जाबे, तो ठीक है, अब काका के लगे ऐसे सहेजा भाई के। कौनो दिक्कत नहीं। ठीक है बेटवा, ये तो मैंने यही ना, जब तक जियत है, जो हमें 16-32 आना दे, दुल्हन एक काम करू, लड़का लिया के चली जाओ, उनका सबका बताओ जिन। हाँ, ठीक है बाबू। हम तोका दे जाते, जब खाए चलू, इनका सबका लिया जिन जाओ। ठीक है। और भौजी, इनका सब एक नाव ना लिखाऊ, लिखाऊ तो काका के नाव। हाँ, बाबू के नाव। और सुना, सुना, अगर तू जाबू तो परोसा लाई चली आऊ, नहीं ना जाऊ, बता देते। परोसा ना सब लेके आऊ तो का, तू जहाँ जात हमरा बिना ज्यादा परोसा ना लाओ, लाओ तू थारी लाओ बस। एक कौ ना लाओ, आधी कचौड़ी ना लाओ तो का सबका। अब ये सब है। हम सोचत ये अपने खातिर रहत ही। हम अपने खातिर ना बाबू खातिर कहत रहे। हाँ, बाबू खातिर तो लउबे करत तो सब। इतना बाबू के मया आते होता तो आज बाबू इतना तोका गोड़े पे ना मुँहे पे ले होते ने पा बुढ़वा पर। देखा, देखा। ए, तू बहुत बेइज्जती करे हमार। अरे तो सबे आई के जवान ये चाल चाल करत हो ना, बहुत जानते ही। अंदर का बात तू खोला था। अंदर के बात खोलबे करबे। अब तो ना जाबे साथे नेवता में। नहीं, ये लिया जाए। अगर साथे गया तो हाथ से पत्थर छुड़वाओ तो। ठीक है, हम तोरे साथे कान पकड़ते ही आज से। हाँ, ना जा। यार।